हेलो, हाँ, कहा था डिलीवरी वाली भैया, हमरे दुकानिया में माल खतम होइ गया बाटे, ला आए दे के दई देते हमका। ठीक आ सुक्के भाई, संझा कहीं देखा भाई, ला के तहार माल पहुँचाए देत है। अरे भाई, जल्दी न करया, काहे से कि बहुत धाने के लगवाई भर दरानी बाटे, यही में बिक्री हमार बहुत बाटे। ये सोचत है दुकानिया फुल करा ली तो बिक्रिया हमार ज्यादा होए। जाना भाई, ये लाई और गुड्डे वाला बिस्कुट और नमकीन, ये तीन चीज जरूर लइके आया, काहे से कि धाने के लगवाई में मनई इहे ज्यादा मांगत ही। अरे भाई, तनिक लइया गुड्डे बिस्कुटवा और नमकीनिया तनिक ज्यादा ही ज्यादा लाया, जाना हमार बिक्रिया करेरे दुआ धाड़ चले। और जनता यह है कि धानन के लगवाहिन में ज्यादा बिक्री होत है, उस तरह तो होत नाही। अरे नाही सुक्के भाई, हम ज्यादा ही ज्यादा गुड्डे बिस्कुटवा और नमकीनिया लइया लाया भाई, और कोनो चीज के जरूरत हो तो उहो बताई दिया, जाना उहो ले आई। अरे भाई, एक चीज तो हम भुलाइन गए तोसी लिखवावे का। अरे धाने के लगवाही में मनई गुटखो बहुत खरीदत ही, तो पान मसाला लेत आया, विमल लेत आया, कमला लेत आया। चला ठीक है सुक्के भाई, जितना जितना माल लिखवाया भाई, देखा शाम ताई पहुँचाए दी थे। तो चला ठीक है भाई, पहुँचाए देहा टाइम से, रखत बाटे फोनवा। हाँ रखा सुक्के भाई, टाइम से हम पहुँचाए दे माल तहार। अरे जानू बहिनी, अरे धानन के लगवाही में तो हमार बिक्री बाटे बढ़िया। लाई, नमकीन, बिस्कुट, इहे मनई धाने के लगवाही में खूब खरीद खरीद हमरे दुकानिया से लई जात हैं। हमार खूब बिक्री होती बाटे। तुहूँ सबके दुकान धइ लिए, तोहरो सबके खूब बिक्री होई हमरी की नाही। लगा के लिपस्टिक थोड़े थोड़े, लगा के लिपस्टिक थोड़े थोड़े, कहाँ जालू ये भौजी भोरे भोरे, कहाँ जालू ये भौजी भोरे भोरे। ए सुक्के बेटवा, तनी के हमका लाई, नमकीन, बिस्कुट दे देता। हमरे खेतवा में मनई लाग बाटन, धान बैठावत बाटे, उन्हीं के पानी पिए के दे के रहन है। अरे काकी, तू काहे परेशान हो चली आऊ हूँ? अब मोटका भौजी हरे का भेज दे हो तू, नहीं बनवारी भैया हरे का भेज दे हो तू। अब तुम हमरे दुकानिया पर से लई जाते लाई, नमकीन, बिस्कुट, अपन जोन मनई धान बैठावत हैं, अपन दई देते हैं, पानी वानी पी लियते हैं। अरे सुक्के बेटवा, एमा कौन परेशान होए वाली बात यह है? अब मोटका पतोहिया हरे मनई लगे गए हैं, खेते में धान बैठवावत बाटी, आ हम कहे जाई हमहीं ले आई सुक्के भैया किहाँ से ले जाई दे दी, सब मनई लाग हैं, पानी सानी पी लिए, बेचारन पियासा होइहैं। अरे तो काकी, भौजी हरे धान बैठवावती बाटी मनई लइके, अब बनवारी भैया तो रहन होइहैं। अरे सुक्के भैया, का बताई तोका हम, बनवारी बेटवा हमरे घरे पर हइये नाहीं बाटन, बहरे बाटन, छुट्टी नाहीं पाएन। कहा तरह नहीं आवे के आई अम्मा धनवा बैठवाए देई, लेकिन वो छुट्टी नाहीं पाएन कंपनिया से। अरे काकी, हम सोचे बनवारी भैया बाटेन, हम नाहीं जानत रहे बनवारी भैया बहरेन बाटेन, घरे नाहीं आए बाटेन। अरे सुक्के भैया, अब हमका जल्दी से दे दिया सामानवा, लाई, नमकीन, बिस्कुट और विमल दे दिया दो चार 10 ठावर, नहीं तो मनइयन मंगिहैं खेतम धनवा बैठा रहा, तो फिर हमका दौड़ के आवे के पड़े तोहरे लगे। अच्छा ठीक है काकी, देत बाटे, रुका। ला काकी, नमकीन एक पैकेट और बिस्कुटवो देत बाटे। ठीक है बेटवा, ला नमकीनिया दे, तो फिर बिस्कुटवा लइया दे। लिया काकी, ई एक फाइल बिस्कुट लइ लिया। लावा बेटवा, बिस्कुटवा दे दिया, अब जल्दी से हमका लइयो दे दिया तो हम जाई। लिया काकी, लइयो तौल दिन बाटे, लिया लइयो लइ लिया। अरे सुक्के बेटवा, बताइ दिया तोहार कई रुपया भाई, तो फिर दे दी तोका, तो फिर हम लइया लेके जाई। ना भाई, दुनो हथवा हमार फंस जाए तो कैसन तोका पैसवा देबै? अरे काकी, 1000 दे दिया, 1000 भाई। अरे सुक्के बेटवा, जोन कमला कहे है दे दिया, कमलवो के अपन पैसवा जोड़ ले है। अरे काकी, हम सब जोड़े बाटे, तबे बतावत है 1000 भाई, 1000 दे दिया बस। अरे सुक्के बेटवा, ले अपन पैसवा ले लिया और लइया हमका दे दिया, हम जाई अब। ठीक है काकी, दे दिया पैसवा हमका, ले, लइया ले लिया जा। चला भाई, हमारे 1000 के बिक्री होइ गए। ई तरह 12 महीना अगर धान लागत रहे ना, हमारे तो खूब बिक्री होए। जाई जल्दी जल्दी, नहीं हमारे मोटका पतोहिया घरे भुखानी होइहैं, सब रहन के गए हैं धान बैठावे। कहिया सासू अम्मा बे लेके ना आई, लइये नमकीनिया बिस्कुट होए, कहीं चला लेके हम आवत बाटे। तो हमारे मोटका पतोहिया बहुत जल्दी भुखाबो करत ही। का तो ये सासू अम्मा गई ले आवे, लाइन भरे को भाई। अरे मोटका दीदी, सुखे भैया हियाँ के लइया नमकीनिया बिस्कुटवा खाए के मजा आई, मजा। अरे ललका, सुखे भैया खान केहू के सामानवो नाहीं सही रहत है, मिलावट रहत है, लेकिन सुखे भैया के लइया नमकीनिया उमकीनिया बहुत बढ़िया लागत है, मन भर के खा लिया। अरे ललका दखिनहा, सुखे भैया के लाई नमकीन नमकीन सही तो रहबे करत है, चाहे जितना खा लिया मन भर के। अरे मोटका पतोहिया, अरे बतलाइन में जिन रहि जा, आ तनी के बचा बाटे, पानी वानी पिए बाटू, खाए पिए बाटू, आ जल्दी जल्दी बैठ खाए लिया। हाँ मोटका दीदी, काकी सही कहते बाटे, हम सोचे तोहार हम लगवा देते, तू हमारा लगवाई दिहू। आ सोचे कि हुड़ा भाड़ी करे रहत है मोटका दीदी हरे के, हम तो हमरो लगवाई देइहैं। जानती नहीं हमरे कल्लू के पापा ज्यादा कमाते न माते ना, तो कहाँ से मजूरी सजूरी दिए भाई। हाँ दखिनहा, इहो तो सोच के हम आए लगवाए मोटका दीदी के यहाँ। हम कहे मोटका दीदी के हम लगवाए रहबे, हुड़ा भाड़ी करे रहत तबे तो हमरे के लगवाइहैं सब। अरे ललका दखिनहा, काहे बच्ची ना लगवाओ तोरे सबके यहाँ? तोरे सबके हम बैठवाओ धान, जब तू हमरे के हम बैठवाओ दिया, तो हम तोहर बैठवाबे करबे। हे महरू भैया, महरू भैया, तू तो बोलते ही ना आई बाट्या कुछ। अरे काकी, पतोहियन के बिचवा में का बोली हम? अरे ससुर जी, का पतोहिया तोहार कुछ छोड़ लेंगे का? अरे मोटका पतोहिया, तू बहुत मजाकी बाटू। अरे महरू भैया, ई मोटकी पतोहिया हमार बहुत हंसबोल बाटे। जे हंसत नाई रहत ना, उहू का हंसाई देत है। जानू मोटका दीदी, हमरे बूढ़ा जौनी बाटी, एक भाई हमसे खूब झगड़ा करे रही, खूब झगड़ा करे रही, धाने में लगावे के ताई। आ जान दिया मोटका दीदी, जब गए धनवा के खेतवा में, रोए रोए धान लगाए है, उनके तोहर धान सुलुग जाए, बरी जाए, कुछ न होए। आ सहिए में मोटका दीदी, एक्को धान नाई पाई बूढ़ा हमरे, धान तो छोड़, पैरवो नहीं पाई, एक्को डिगी पैरवो ही पाए होए। सही में दखिनाई? हाँ मोटका दीदी, सही में कहत बाटे, हम कसम खाई कहत बाटे। ई तरह हमरे बूढ़ा हमरे का खूब झगड़ा कइके ले आए के गए रही धान के खेते में, आ रोए रोए लगाए रहे, खूब उनका गरियाए रहे। आ का कथी सरापे रहे कि तोहर धान छुन्न हो जाए, तू छुन्न हो जा। उनके खेतवा में एक्को के का धान हो, पैरवो नहीं भवा। हाँ दखिनाई, तू सही कहती बाटू। यही तरह हमरे बूढ़ा एक दाई हमका खूब गरियाए रही, रोए रोए हम गए हमहू लगावे, हमहू खूब ऐसे सरापे रहे कि जा बूढ़ा, तोहर पैरवा उछिन्न हो जाए, धनवा उछिन्न हो जाए, एक्को न पावा, एक्को सहिए में नाई भवा। आ जानू दखिनहा, एक साल गए रहे हैं, खूब गाय गाय लगाए रहे हैं। वो साल इतना धान, इतना धान, इतना धान कि 2-3 साल खाई, बेचबो खाई, तबो नाई चुका। जानू ललका, यही तरह हमरे बूढ़ा एक साल हमका मयाई के लइके गए रही धान लगवावे, हमहू खूब गाय गाय लगाए रहे हैं, ओनहू के एमा मरे धान की, मरे धान की फाट परा है, खाबो भाई, बेचबो भाई, तबो नाई खतम भवा। हे हमार मोटका दीदी, एक गाय दे, एक गाय दे का सामान, जना धनवा गुआ ना रहाय, धनवा जना फाड़ी पाए तोहरे के एमा। गाय दे मोटका दीदी, गाय दे मार मोटका दीदी, एक गाना। अरे दखिनाई, सही में गनवा गाय से धनवा बहुत फाटे करत है। हाँ मोर मोटका दीदी, गाय का गनवा बहुत धान फरत है, बहुत फरत है। कजरी खेलबै नग तोरे फन पे, बेटी मोरा ससुरे बाटी ना। बेटी मोरी ससुरे बाटी ना। बेटी मोरा नैहर आवै कैसे, बुढ़ऊ पकड़ रुमलिया ना। ससुरो पकड़ रुमलिया ना, रुमलिया ना, रुमलिया ना। बेटी मोरा ससुरे बाटी ना। कजरी खेलबै नग तोरे फन पे, बेटी मोरा ससुरे बाटी ना। अरे मगरू भैया, पतोहियन तो गाय दिही एक ठी कजरी, आ तुहू एक आध ठी गाय दिया क्या? अरे काकी, पतोहियन खान हमका कौन गाना आए? अरे मगरू भैया, चाहे तनिन के गाय दिया। ऐसा बुढ़ापा आया रे, धोखा दे गई जवानी। पहला बुढ़ापा मेरे बालों में आया, गोदरेज ने बचा ली मेरी लाज, धोखा दे गई जवानी। ऐसा बुढ़ापा आया रे, धोखा दे गई जवानी। दूसरा बुढ़ापा मेरे आंखों पे आया, चश्मे ने बचा ली मेरी लाज, धोखा दे गई जवानी। ऐसा बुढ़ापा आया रे, धोखा दे गई जवानी। तीसरा बुढ़ापा मेरे दांतों में आया, चौबंद ने बचा ली मेरी लाज, धोखा दे गई जवानी। ऐसा बुढ़ापा आया रे, धोखा दे गई जवानी। चौथा बुढ़ापा मेरे घुटनों में आया, लाठी ने बचा ली मेरी लाज, धोखा दे गई जवानी। ऐसा बुढ़ापा आया रे, धोखा दे गई जवानी। वाह मगरू भैया वाह, बहुत बढ़िया गाना सुनाया।